आलू खोदे के बा, खराब होइ जात बाटे, गोहूँ भरे के बाटे, लेकिन हमके पता ही ना कहाँ यहाँ। अब हम ना इंजन चलाए पाई, ना कुछ कर पाई। पुरनिया मनई पता ना कहाँ इन्हन मरत हैं, पता ना लागत बाटे को दाँव। कहाँ गया रे तुरान? आय, रह जा, आवत ही बताई तैके। हमरे बाबू जब देखा तब चिल्लात रहत हैं, एको दाँव बैठे न देइहें कि बैठ के कहूँ आराम कइ ली, केहू से बोल बतिया ली, यार दोस्त से मिल ले, कुछ ना है। जब देखा तब खेते के उनके टेंशन। कहाँ गए रहे रे? कतौ ना तो। क्या कतौ ना, कतौ ना, कतौ ना? ई का हुआ कतौ ना? हम थर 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 काँपत रहे, वहीं मेड़वा बैठ के घमौनी लेत रहे। कपड़ा ना पहिर सकते? कपड़ा पहिने ही। और ना पहिर पावता जैकेट वैकेट? अबे पहिनब। कब पहिनबे? गोहूँ सींचे के बा, जाके जल्दी सींच ले। हम ना सींचब गोहूँ। काहे ना सींचबे? हमरे कपकपी पकड़ लेत है। कपकपी पकड़ ले, दवाई आए, ओकरी बाद जैकेट पहिर ले, जैकेट पहिरे के बाद तुरंते जा। हम सींचब ना, जात ही तोरे पतोहिया कह देबो सींचे। अच्छा, पतोहिया के, ओकरे थोड़ा जाड़ लागत है। हम बीमार हो जाबे। हमार पतोह खेते में ना जाए। ना जा, ना जाए तो हमहू ना जाब। जाबे, आवत ही बताई दे। जात ही हम कह देबे, जाए कोई जाइए ना, ओनहु ना। कानी कवन दवाई दइ देहे बाटे, जब से एमा हम डाल दे है, पूरा पाती ओती लइके सुखाई जात बाटे, एको बतिया नाहीं लागत बा। बताओ, सब जर जात हियाँ। अब की जब निमौर काटू कह देबे ना, जवन दवाई दे तुरंते फूल फल सब दे लागे। जैसे दवाई दे दिए, जैसे लागत सेते में देत हन। इतना इतना पैसा हम लगाई थे, 20 रुपया का सेते में आवत है का? एको बथुइयो ना, सब बथुइयो जर के। फिर बुढ़ौना आ गया तो छिन रहे। बुढ़ौना? केस बुढ़वा? कौन बुढ़वा? नाही हो, सोचे बुढ़ौना आए बाटे, जौन गौना में एक ठी टहरत रहत है। कौन बुढ़वा गाँव में टहरत रहत है? एक ठी जौन पगला ना है ना। हाँ, तो का भा? अरे, जब देखा तब मेहररुअन के हाथ गोड़ पकड़त रहत है। कुछ करिस का? कुछ करिस ना है। तो? अरे जानता, एक मारा लुकाए के हम हियाँ आके बैठे, हमका चलिए अपन खेतवा तो रचे देखे आई वही बहाने। हाँ। हाँ, तो हमार पीछा के हम भागत भागत यहीं आके बैठ गए। अच्छा, नाही कुछ और करे हो तो बतावा, अब उनका बताई हम सरऊ का। हाँ, पकड़ाऊ नहीं के आए हैं हियाँ मा दिमाग खाए, तू ना चाटा मा दिमाग, कौन काम से आए है का बतावा? बाबू बलाए ना, वो खेत भरे के बा, गेहूँ। खेत भरे के बा? हाँ, गेहूँ सींचे के बा, चला सींचा। अच्छा, तोरे हाथों में चुन्न बरी है का, तू ना कर सकते कमवा? ना, ये हमरे कपकपी लाग जात है। अच्छा, तोरे कपकपी लागत है? हाँ। हम मनई न होई ना? जा सींचा। का सींची? गेहुआ। जा। गेहुआ ना सींचब। अगर हमरे प्यार में ताकत होए, तो हमार करेजा आज गेहूँ सींचे जरूर जइहें। करेजा ना मरेजा आए हैं, इहाँ फुसलावे चला जाए, बुढ़ऊ ना कह पावता है, का करता है, खाली एक पसेरी खा के बैठन जानत जात है दोनों जने। जा हमार करेजा ना, हम ए, उनके छे दिन हमका। आए हैं, इहाँ करेजा, करेजा करे। ई बतावा, हाँ। आलू के मेड़ी हम चढ़ाई, पूरा फल फूल हम लगाई, तोरे सबे काव करत जात है? जा बाबू, बहुत अच्छी है, कितना क्यूट लागत है। इतना अपने नैहर में ना करे रे क्यूट लागत है, इतना करे तब क्यूट लागित है। एकरा ताई ना बहुत ब्यूटी पार्लर में खर्चा करे के पड़त है। बहुत अच्छी है तू, जा। बहुत अच्छी। हम जाब ना, जाबत तू ही जावा, चाहे जौन होई जाए। जा। अगर न जाबा ना, तो हमको छोड़ दे तू। जा करेजा। नहीं। अगर हमरे प्यार में ताकत होई। तोहरे प्यार में एको पैसा के ताकत ना है ना। जब से आए हैं, तो हमार घर एकदम बर्बाद कर दिया। एकर मतलब दूसरे से प्यार करत हूँ का? हम का करे दूसरे से प्यार करी? तय कर, तोर बाप करे, हम का करे? हम ई तब सब ना फिर करे। कैसे बोलत यहाँ तू? ओइसे भी जानता दौड़त दौड़त थकाई लाग बाटे। एका सब देख के और जीव जर गया, इतना पूरा दिन रात मेहनत करत करत पानी सींचा, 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 आज देखत ही सुखाई गया पूरा पेड़ हमारे। बतावा, कत्था लायक रह गया बाटे तो बुद्धि एकदम भ्रष्ट हो गया तू बाटे। गेहूं सींच दे, हम एका सींच देब। हम गेहूं सींचे ना जाब, जाबत तुहिन जाबे ना आज के रात खाना तो बापो। जा। ये दूसरे गुस्सा हमरे ऊपर पता ना का करे उतार के जात बे, इतनी गरम होई के। ये तो नहीं सिंचाऊ चाहे जो। ये हमरे बिटिया के मामा आए रहिन है, पाइप मांग के ले गइन, और हम चिन्हबो ना करी, आज तक वो अबे लौटबो ना किहिन लेके। हमार हर्जा होत बा, काव करी हम अब? दादा जयराम। भैया जयराम। का हाल चाल बा? अब बेटवा ठीक ठाक बा। जानता है, ठंडी महीना, पुरनिया आदमी, हाथ न गोड़। हाँ, सही है। यहीं बैठ के घमौनी लेते ही अपन काव कीन जाए। हाँ, सही है। खाना वाना खाया कि नहीं? खाना वाना पतोहिया देबे ना करत, बिटिया अपने अपने घरे हैं। अब पतोहियन तो आजकल के एकदम उहे भया है। पतोहियन का राज बा। हाँ। सरकारो छूट दे दे बा। अरे, पतोहन का। सही कहा था दादा। हैं, पिसला के अलावा, कुटला के अलावा, रोटी बने के ठे दे दे, बड़े आराम गोड़ फैला खाई ली हैं। हाँ, सरकार ऐसन बा कि सब कुछ मेहररुए के नाम कइ दे दिया। तब हमका सबका के पूछे अब? हाँ दादा, एक ठे काम से आ रहे हम तोरे पास। बताओ भैया। वो गेहूँ सींचे के रहा, पाइप ले आ रहे। भैया, वही बिटिवा के ममवा आ रहा, हम चीन्हित नाय। हाँ। पैपिया लेके गा मंगनी। हाँ। वो आज तक अबे लौटबे, लेकिन हम कहाँ जाई माँगे पाइप अब? चिन्हबो ना करी हम। लौटबे ना किए। लौटबे न की। एक साल होइ गया। अरे कहूँ ओके मामा रहन के और केहू रहन? अब चिन्हत है तब तो। तोका देन के ना रहा दादा, जब अरे ना भैया, चिन्हत रहे। जैसे तू कहत रहा दादा, हमें पाइप दे दे, खेत भरब। अब हमरे पास ना बात, कहाँ देई? जब बात भैया लइ जा। अरे हमका तो चिन्हते है। अरे तोहका चिन्हत रही, तोहका दे दे तो मिल जाए। हाँ, कि ढेलई के बेटवा ही। अरे ओका खूब चिन्हत रही। हाँ। जाना? चला ठीक बा दादा। कल मिल जाए सुबह। कल मिल जाए? हाँ, 5 बजे। चला ठीक बा, तो कुछ खाया पिया ना है अबे? अबे का? पतोह रानी गए हैं घूमे बे। हाँ। हाँ, अबे वो गए हैं घूमे, कहूँ भाई सखी सहेली से बतलात होइहैं। हाँ, अब बुढ़वा कौन ख्याल बा, बुढ़वा। छोटकी पतोहिया उ ना खियावत बिया? छोटकी पतोहिया उहो बहलिन भैया। हाँ। और का? ये बहुआरी लगल होए। बतावा, बुढ़ापा में आदमी एक मारा लड़किया बच्चा के शादी करत, एक बुढ़ापा में काम देंगे। अबे जा दुआरे 10 दाँव गोहराब, का बा, का खोपड़ी खा ले है, हाँ? अरे, इतना गरम हो? और का, इतनी गरम होत है। बतावा। जाने? आजकल के पतोहिए, बहुरिए के पूछे के अब नाहीं। जब गोर्रात ही, हम दब जाई थे, डर के मारा। दबाइन के परे भाई, अब का करबे? बुढ़ा आदमी है, कहूँ मारिन देतो। कहूँ चढ़ बैठे तो थामू न पउबे दादा। वह कहत रही ना। हाँ। हमार पतोह बहुत खराब बा। वह चीज ना, अब जब तक जवानी रही तब तक थामे होब्या, लेकिन अब बुढ़ापा में कहाँ थाम पउब्या? नाहीं, छोटकी पतोहिया जौन बा, हाँ। उ लायक बा। अच्छा, अच्छा। उ बा, लेकिन आज दुइ चार रोज उहो बहकत ब्याही। अब असल में ठंडी पड़े लाग ना, ठंडिया में। अरे, ठंडी पड़े लाग का, कोट लाए, जैकेट लाए, हर कपड़ा लाए। हाँ। और 2-2 हजार साड़ी लाए, हैं, पहिर के घूमा। तबो ना खाना पीना के ध्यान बाकी। कुछ नहीं, कुछ नहीं भैया। बता। खाना पीना को का कोई ध्यान नहीं। अबे जब आए, अउबो करे ना, हाँ। बुलाओ। अरे का बुढ़वा चर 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 हर रंग के रहा, खोपड़ी के दिमाग खाए रहा, बोलत है हमसे। अच्छा। क्यों मार के बैठत ना है? हमसे बैठे रहा इसका। फरुआ कुदार हम दिन रात चलाई। बताओ भाई, जमाना साला एक ठे रोटी सोझे न मिले। सही है। चला ठीक बा दादा, चलते ही फिर आए। चला भैया, फिर कल मिल जाए, हाँ, 5 बजे। ना मिले, चलते ही बड़ा और आज बल्कि और का करें। हाँ, कल 5 बजे मिल जाए। हमका जैसे सब नौकरानी समझे हैं, घर के नौकर हई हम। जे ऑर्डर लइके आवे, ओकर फरमाइश हमें सब पूर करत रही। केहू खेते के भेजे, केहू कहे मैक्रोनी बनाए दा। एक ठी ननद या, ओका नाई केहू काम एक ताई अड़हुत है। बहरहू करी, घरहू करी, तब सबके का बा बरबरात या? का हम बरबरात ही? पाइप मिली ना? पाइपिया ना मिली। तो हम का करी, पाइप ना मिली? हमें लगे का और हम लइके आए हैं? जा सींचा, जैसे मन का वैसे सींचा। के सींचे? तू। तू जाके सींचा, अपने बाप के का खुश रहो, जाके सींचे। पाइप ना मिले, जाके बरहिया सींचा। ज्यादा तो नहीं बोलता है तू? अरे का ज्यादा बोलते ही? तोरे बहिनी के बुला दी, सींच दे। हमरे केहू बहिन वहिन नहीं ना। नहीं, नहीं ना। हाँ। कलूटी है तो बुला दी ना एक दिन के ताई। सब सुनत है ना हमरी ओर। बड़ा सुनत है। हाँ। कुछ नहीं सुनत तू तो है। सुनत जा, सींचा, हमें कहानी ना बतावा। हाँ, ए देखा, सुना पहले हमार बात। हाँ। हम कुछ करब और अब ना, कि तो घरइन करब, कि तो बहरइन करब। दोनों में से एक ठी मंजूर हो तो बतावा। ना करबू तो आज कसब। का कसबा? अबे हमइन कसब तोहका, ज्यादा बोलबे तो। हाँ। और हाँ, उनको टकला के जाके कह दा, कतस पाइप फेर के लावा, सींचक मन हो सींच दे, ना तो ऐसे पड़ा रहे, हम कुछ ना करब। हाँ, ठीक बा, हम जाते ही बताई देब। हाँ, हाँ, जा। रबाय का आया, यहाँ बताओ, पाइप ना आए ने। सूरज के शकल लइके हमेशा कौनो न कौनो पहुँचा रहत है। काम करते चले घर में बहाना ले बना के ओलर जाबे, ई बहाना रहे कि बीमार है। तब आवा जाए, तब देखी थे। पता ना का करता हूँ ना, जहाँ जाए तो वहीं काम होत ना, देखो काम होत ना। रातों दिन हम तो खट के मर जात ही, पता नहीं गोहुआ सींचनो हन, सींचबो ना के। ए बाबू, ए। हाँ। पाइप ना मिली। का, किस पाइप ना मिली? वह सींचे वाली। कहाँ ना मिली? घर है उनके खिया, दादा खिया, हुआँ मिली ना है। का कहेन दादा? उनका पाइप केहू लइके चला गा और लौटौबे ना करिस। जाए तो झुराए तो खात जाए घर में बैठ के। काव करी, कैसे भरी? अब उनका कहा था तोरे पतोहू का तो का, वह हमका चिल्ला दिया, कहा दिया पाइप लउबे तबे भरम, ना ना भरम। फरुआ लाए, बरहा झार ले, बरहा झारे के बाद ओकरे बाद पानी कटाई दे। कहे तो? के का कहा? बरहिया से भर ल्या, तोरे पतोहिया का, और के का? हाँ, जाओ, इसे भरवावा। हमें जनता है, यहाँ बीमार रहत है, अबे कहूँ। यार, कपार ने खा, दिमाग खा, चाटे हाथ गया, चल देव देखी थे। जब देखा तब चिल्लाए चिल्लाए हमका डांटत रहिहैं, जब देखा तब। ना टाइम पर खाना खाए पावत ही बीमारी के मारा, ना टाइम पर हम पानी पी पावत ही। एम जान ले कि हम खुदे झुराई जात ही। ए रे, ए! फिर एक नरिया लागे, कावा जगावत है कब्बे से? नींद लाग गए तोरे दिनों में? हाँ, हमरे नींद लाग रहा है। का करी? कौनो टाइम देखा जात है, जब नींद हमरे आ जात तो हम टाइम ना देखित। जा एक लोटा पानी लेके आवा। पानी ना, तोका चार चूल्ही क आग दे देबे, आया है कमाई के। ई का कहत है? जौन कहत ही सही कहत ही। पानी पिए आए। सुबेरे से घुमावत या यार बार के, हियाँ जा पाइप हेर लावा, हुआँ जा, करत है तो आपन करता है, हमार नाय करता है। दौड़त दौड़त एकदम जान ला गटई सूख गए। गटई सूख गए, बुढ़ौना तहार का करत बाटे? वो सरपत बान्हत हूँ। सरपत बान्हत, ई बतावा। हाँ। बुढ़ौनू ना कुछ कह सकते न? जब देखा तुहिन का अढ़वत रहत हन, अपने बड़का बेटौना कह देवा करे। कहत तो सही कहत है। हाँ, सही कहत ही। आज तहार आँख खुलत है। जब कौनो बात तोका बतावे ले, खाली चिल्लात है, नरियात है। कबो सहूलियत में काम किहे है? ई आज ते हमार दिमाग के बत्ती खोल दे रे। सही कहत है, कबो ना उनका कहतेन। हाँ, देखा, गहना लायन है पतोहू के ताई बड़की, उही कुल उठा के दे देहन कल मुही का। हमका कुछ ना देहन। एके मतलब हमका तोका कुछ ना समझतेन, खाली जब देखा तब कामे अढ़वत रहत है। सही कहत है, कि उनका कामे करे खातिर देखाइत अपने सबे बस। अपने से का नौकर समझत है, नौकर। जैसे कुकुर ना रहते हैं, जौने गली में घूमे, वही गली में जाके सोई जाए, वैसे अपने सबका समझत है। सही कहत है, वही कुर्सिया बैठा है दुअरवा, उनका एको दाना उसका ये कि जा काम कैला, कुछ ही कैला, वो कैला, जब देखा तब हमहिन के बलावत रहिहैं। आ फिर तोका कुछ कहत रहा का? हाँ, कहत है, जा जैसे मन का वैसे भरा, बहुत तउआत रहेन हमका। तू धई के मुँह पीट देख रहा है। वैसे तू वही आज हम बहुत सुलात है, हम तो सुलाई तुलाई ना ही मारा। देखा रोटी बनाई थे ना, जौन सही रहत अपना दे, जौन जरा रहत एकदम कोयला लाग रहा, तोका उठा के दे दे बुढ़ौना का। वही लायक हइयो वहाँ है। हाँ, वही लायक हइये ना है ना। सब्जियो जौन जरी रहत ना, नीचे पर के करवा करवा ओका दे दे, जौन अबे साले। सही करत है, जब अपने सबसे ज्यादा काम करवाइए, तब ये अब करे। हाँ, एक मार हम करबे ना करित कुछ। आ तुहू कहती आज के बाद तुहू कुछ ना करे। हमहू ना करब, और सुना, तोहका हम एक ही राज के बात आज बतावे जात ही। बतावा। केहू के ना बताया तो बताओ। नहीं, ना बताओ। अगर हमार कहा करबा, हाँ, तब तू सही में रहबा, फायदे में। अगर ना करबा, जान ला पूरा बिलाई जाए तहार घर दुआर। बतावा करेजा, करब। हाँ, आज तक तोका ऐसे ना कहे कुछ करे के ना। हाँ। सब इहे अगर सुनिए त कहिए, "मेहरी गुलाम होई गे बाटे, मेहरी कहे मुड़त बाटे, जब से मेहरी आए बाटे, जौन देखा वही कहा करत बाटे।" जेका जौन कहे खोए, उ कहे, ओका छोड़ा, ओकर परवाह नाहीं न हमका। हाँ, तू सुना। एकदम बिंदास बात बतावा। सुना। हाँ। जौन एक दिन कागजवा अपने से बनवाए रहे हैं, हाँ, हाँ। उ जौन कहत ना रहे हम कि हमरे भैया के शादी के आटे कागज, उ फारम वारम ना आए रहा। का रहा उ? उ कागज रहा खेते के, घरे दुआरे के। खेते कागज रहा? हाँ। केकरे, तोरे नैहरे के? हे भगवान, बुड़बक के बुड़बकई रहबा तू। कहो। अपने सबके रहा हा। बुढ़ौना जब अंगूठवा लगाइस, हम कहे, "बाबू हो, हमरे भैया कहे ने, तोरे ससुर जब तक अंगूठा लगाइहैं ना, तब तक काम होए ना।" जान तो हमरे बाप नाई ने। हाँ। अब जौन कुछ है नहीं है। हाँ, हाँ। तो वही सोचन है कि ओकरे फायदा ताई है, लेकिन उनका का पता कि पूरा जमीन जायदाद अपने नाम कराए लेहे है। नहीं। हाँ, दिमाग हमार बहुत तेज चलत है। अरे बहुत अच्छी आ जानू, एकदम मस्त। बहुत का ये दिमकवा कहाँ से लगावत हो तू? तोहका नाहीं पता है, हमार माई जब बचपन में रही ना, हमका बादाम शेक पियावत रही हैं। हाँ। और का, और बैगन। हाँ। जा तू ना, बुढ़ौना के धक्का मार के घरे से निकाल दे, वैसे भी उबियाई लाग गबा रोज को रोज के कच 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 कच। उनके नाम कुछ नाहीं ना, ना जमीन जायदाद? कुछ ना, ना, बड़कनू के नाम खाली वो छोटका खेतवा बाटे, उतना लाई जादा जान ला भिखारी के मनई दान कई दे। हाँ, तब तो जान ले कि आज से सही बा, एक्को कामो ना करब। उनका बुढ़ौनू कबे देखा धक्का मार के घरे से बाहर निकाल और कहता जाके इज्जत से सन्यासी बन जाए, हियाँ हमरे घर कबो देखाए ना पड़े। हम छोट भरे के रहे इतना बड़ा, हाँ। तबे से हमसे काम करवावत हैं, देखा तबे ऐसे 3 बीता क रह गए, हम बाढ़े ना। हाँ, एक बार तो कब्बे समझावत आई, इतना दिन जब अरे, इतना भारी भारी बोझा मूड़े पे लाद के ढोआवत हैं। अरे बतावा, पूरा हमार शरीर धस गए। हाँ, जब बौना के बौना रह जाबा, जब काम करबा तो। और हम तो कहत ही, तू जा इज्जत से, हमार कहा ना करबा ना। सही करे, हाँ। अब जात ही तुरंत होवे उनका। जल्दी जा, ना बुढ़ौना कुल खनवा उनवा सब खाई ले। अब हमहू राज करब राज। ये का सोचत हम बाप का निकरवावत है, इनके फायदा के ताई, अपने फायदा के ताई। कल का हमरे दू ठे लड़किया बच्चे होइहैं, का सोचिहैं उन्हन के बारे में। कलूटू का जब हो सकत बुढ़ौना जौन बाटे, हमें लड़का ऊपर जाए सब पूरा सरिया, तब हमेशा छिनराते रहत है उहो, भल भले से घरे से निकाल दिहे। अब हम राज करब आराम से, इनसे काम कराउब, हम आपन राज गद्दी पर आराम से सोउब। हमका कौनो वैसे भी काम न रहे, बनाए खियावे के ना। बतावा ले बुढ़ऊ, कपड़ा धोवे के पड़त बाटे, हाथ गोड़ सोझे बा ना। एक जनी यहाँ हमरे पतोह रानी पसेरी चाप लेंगे, चाप के घरे में सोई जइहें। अब बेटवा दिन भर घूमे बहलई करे सार। घबरा ना, अबकी चपाउब हम तोहरे सबका करे रे खाना वाना। के का है सार सार कहत हा? कहाँ करा रे? चाहे जहाँ जाए तो सारे दिन भर घूमत रहते हैं। ई का बा रे? ई का बा? पहिले आज कान खोल के सुन ले सारे। का सुन ली? तोहार जमीन जायदाद सब हमरे मेहरारू के नाम पर होइ गे बा। न जानत हो, आज जान ले। कहिया से? कहिया से? जब एक दाँव तोका कहत रही राशन कार्ड बनत बा, बाबू अंगूठा लगाए दे, और बाबू एकदम अंगूठा चाप देहेन। जा। अरे राम हो, बुढ़ौती में अब इहो गत होइ गे, हम तो ये सारे, अरे माई रे। हाँ, जा। सारे बहुत काम करवाए हा। एक ठे बड़ा भाई बा, ओसे कभो न करवाए होब्या। इतना बड़ा रहे तबे काम करवावत करवावत तो ई दशा कइ गए हा। 3.5 बित्ता क रह गए हम। अरे नहीं के, जा सारे भटका। बतावा ले, पता न कब ई जमीन हमार लिखवा लेस, हमका पता न चली। अब इन्हन हमका मार के निकारा था, अब काव करी हम? अब बुढ़ापा में हम कहाँ जाई? अब कौने दुनिया में रहब हम? न छाँह, न छत्तर, न कुछ, घरे में से इन्हन निकार देन। अब काव बताई? हे भगवान, कहाँ जाई हम? चलते कहूँ मंदिर में, वहीं पूजा करब, वहीं एक चुटकी पावा करब, अपन खाब जियब।